केचुआ के मंगाए से? तुहिन कहा केचुआ खोद लावा जा, जा। दोस्त, मछली मारे का तो प्लान बनाया है का? अरे भोसड़िया वाले, तो धनन का सारे का बताए, भगत मनई केचुआ चुआ गया सारे हमें तो तय। केचुए तो कहा बाबू, और का करी? लहसुन गोड़े कहे रहे सारे, तोका कहे के लहसुन का रहा बाबू? समझ ना आया तोका कहे। बोला, बोला। यही है। कौन, कौन? ई वाली। निकल रहा बा ना, लंड चले। बाहर है, ना ले। आ, जीत गए। ए, इन्हीं याद आ रहा है। ए, कल हमरा गुमान में। अरे बा, रोवा जी। ये, बाहर आ यार। ए, खौरम लाल है। अब की हम बोलब। हाँ, बोला। बोला। यही बाबा। भले ना। भले ना, ना। भले। बीचे बोलबे तो का हो यार अब ना? बीचे बोल तो बस सारी का हो यार, कंट्रोल बहुत बड़ी से। ना बोलता ही। यार, तो तुमने नहीं हुआ खेला इधर। जा, जा, घरे से लइके आवा। जा, घरे से लइके आवा, तब खेला दम हो गाड़ी में। जा, जा, लइके आवा। का मांगा था? बोला हो। यही है। डाड़ो, डाड़ो ये। चला, दा। तो ऐसा 20 दाँव समझाए, मार गोली जिल्ला। गोली तो चार दाँव गोली लेता है। गोली ले बा मार। क्या तेरे बाबू बता दो, क्या? तेरे बाबू बता दो। बाबू बता दो, वहाँ तो कफिर मारब। बताओ काका से, इनका मारे ने। ए काका, काका हो। अरे कौन है रे? काका। हाँ। ए ससुर स्वभाव न दे दे। हाँ, नतीवा हमका मारे था। कवन, बड़का कि छोटका? बड़का। केथा बरे मारे से? हमके मऊ गोली खेला तो हमका मारे लागे। अच्छा, सारे गोली खेलत हन का? हाँ। कहाँ बाटेन? वही चकरोटवा पे। अच्छे, सारेन का बताई, सारे चला। नाग मुँह दीन है। चला देखी था तब। देखा दिन चला मारा हमका सब, हमका मारे नहीं। अन्न था मारे है? ना, हमका मऊ खेलब कहीं तान ना होए। हाँ। हाँ। सारे नाग मुँह दीन हन यार। एक महीना की छुट्टी का होइ गई, सारे लड़ाई झगड़ा फौजदारी कुल कइ लेत हन। हमका करियो, वो करियो, बात है। कहाँ चकरोटवा पे हन? हाँ। चला। हाँ, वाह। चला, ये यहाँ, यही मरावा तू। पछवा देख ल अपने। अरे चला नहीं तो पछवा देख, तू चला पहले। चलता है, पछवा देख। इन गप्पू मारे ने। मारे। या खेलते हैं। या खेलते हैं। कहो। अरे कौन है? अच्छा बाबू। अरे कौन है? काहे के मारे का? इनके मारे ने। बाबू तो गरियावत रहनी। नहीं काका, हम नहीं गरिया, इनके गरिया, पता है, हम नहीं गरिया काका। गरियान तब इनका मारे। गरिया। का गरिया से? कहा था बकचोद आए और ना नहीं काका, हम कुछ नहीं अरे ते हमें बकचोद है? बकचोद है पूरा में? बकचोद क्या? गोली खेलते हैं। गोली खेलते हैं, हमका मारे में। हाँ। आज हम तो सब काम करावत हैं। हाँ। बकचोद है, हम नहीं, हमें। हमका मारे में। तुझे गोली बोतल पहले फटाफट अपन चला, निकला फटाफट घर चला। सारे काम धंधा ना करे ससुर, दिन में घूमी रहे ससुर, काम धंधा ना करे के। चल ससुर घरे जल्दी काम काज कर ससुर, दिन में गोली खेले के तोहका से कहि द्या, कोनो काम धाम बा ना ससुर। चल ससुर घरे, चल ससुर। दिन भर सारे घूमत रहिया कुकुर बन के ना, गोली खेलिया, गेंदा खेलिया। कहाँ गए बे तो धनन? कहाँ गए? का भा? निकल ससुर बाहर, चल काम बूत कर खेते बारी में। गोली ससुर दिन में गोली खेला था। बाहर निकल। गोली खेला दी बाबू, आइए। हाँ, जल्दी निकल बाहर। एकवा कहाँ गा? ओ गप्पू गा न, मुर्गिया लाए, गप्पू? पानी मुट्ठी के दे। ए गप्पू, गप्पुआ, हियाँ आ ससुर, चल काम बूत कर। हाँ बाबू। कहाँ गा? चल कोर मिलाओ, कोर गा पड़िया लखाता है ससुर, कोर नाई डावे, गोली खेलत है ससुर। चल जल्दी कोर मिलाओ। मिलावत। कहाँ गो, ई सब का पहने रे तुमन? सारे गाँव बेइज्जती करावत है ससुर, बेइज्जती करावत है, हाँ? ई सब का पहिना फटा सरा चड्ढा? दिन भर गोली खेला ससुर, हैं? ठीक है, बदल का चड्ढा पहले। जाके चड्ढा बदल पहले, ससुर गाँव में बेइज्जती करावत है, हमार बदनामी करावत है। कपड़ा बदला पहले का फराक से। ससुर, गोली खेली रहा है ससुर। हमहिन कहा थे कोयर सोर डावे के बाबू, उनका ना कह पाए गप्पू राम के। हमहिन सब करी उनके घरे की जिम्मेदारी। ई का पहिने आ गया तुसे हो? ई का पहिन, ई लड़के देखा सही कपड़ा पहिन ले, तू ई का पहिन घूमत है गाँव भरे में? ये चड्ढा पहिन घूमत है। हमार फजीहत करावत है तुसे? अरे हैं? बाबू, मारा गाँव गोली खेला, फौजदारी करा, लड़कियन के मारा और हन आवाई। और ई गंदा कपड़ा पहिन घूमत है, कपड़ा बदला पहले फटाक से का। ये गोली जीते खातिर जो है। गोली जीता था, गोली के थोड़ा और रख सकत रहा। ई फटाक कपड़ा पहिन हमार बदनामी करावत है गाँव भरे में। बदला जल्दी फटाक से पहले ओका, और तू बदला हो? हाँ, ठीक, बदला तू। चला खेत में काम करे, उन्हों बदल ले दिया। अरे बदनामी कराए रहा है, लड़कियन के मारत है झूठ है। कोरवा डायन? हाँ, डायन तो। निकल सारे, चल जल्दी। चल ले सुन गोड़, गप्पो कहाँ का? गप्पो है, चल, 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 कुदाल ले जल्दी, चल ले सुन गोड़। सारे घूम रहा, हाथ गया। हाँ, कुदाल की वहीं चल, कुदाल ले जल्दी। चल, चल, खेते में लहसुन गोड़े का, सारे तो सब बहल्ला हो जात हो। चल जल्दी खेते में। अरे। यार, बाबू काऊ कहे रहे अपने सब खोदे के? बाबू कहे रहे केचुल खने के। केचुल? हाँ। और खैर लागत है केचुओ कहे रहे। हाँ, हाँ, चल दे। चल खनी। यही खोदा देखा ही मिले का अब तक। मुर्दा नारद के सही गोड़ा यार। अरे यार, गोड़ा सही यार। खोदा बानी है तबे निखरे। ला तू ही कर ला। हाँ, हम तो करबे करब। लागत है यार, आज बाबू मछरी फंसाई का। हाँ यार, भूख लागत है। तो आज मजा आई है। हाँ, आज मछरी खाए के मिले, लेकिन यार, हियाँ देखो के चुलुओ ही ना मिलत बा। जल्दी निकल ना बाबू, आज ही पेलबू करी है भाई। हाँ यार गप्पू, कैसन होए, कुछ मिलते ही ना आवे। हटा यार, तू यार बस रहा। रुको यार, हम खोदत हई। यार, मिला बे यार। भल। यार, पप्पू। भल। हे पप्पू, यहाँ से चला, हो गया काम, हो चला, चली घरे। चला। यहाँ बाबू आज यहीं पेलबो करी है। चला, जल्दी खोद ले जा। हाँ, कतो देखे हन गढ़ा बन। चलो यार, काम मजे हो गया, बाबू खुश हो गया। का घरे घरे करते बाबू? हाँ। बाबू। ए बाबू। ले ए, बाबू। केचुआ लेके आए हैं। का? केचुआ। ये का हुआ है? केचुआ तो मंगाए रहा। कौन तो मंगाए रहा? केचुआ क्या मंगाए थे? तोहिन कहा केचुआ खोद लावे जा, जा। दोस्त, मछली मारे का तो प्लान बनाया है का? अरे भोसड़िया वाले, तो धनन का सारे का बताए, भगत मनई केचुआ चुआ गया सारे हमें तो तय। केचुए तो कहा बाबू, और का करी? लहसुन गोड़े कहे रहे सारे, तोहका कहे के लहसुन कह रहा बाबू। समझ ना आया वो तोहका कहे के। अरे बाबू। सारे लहसुन गोड़े कहे। नहीं बाबू, हम तो भाई केचुए का तो मछली उछली सारे केचुआ का करब हम? अरे बाबू यार, आज मछली मारी के प्लान बनाया है यार। मछली मार सारे हम केचुआ खोदे के ना कहे रहे तोहका कहे के। लहसुन गोड़े कहे रहे। जा दे, लहसुन खोद दे। जा दे। अब रहा सारे तुझे तोहरे ऊपर भरोसा ना है, हम खुद ही गोड़ ले सारे। बुढ़ापा मनई सारे तुझे परेशान करत आ गया। हम सारे हमने यहाँ का भाग सारे लहसुन गोड़ के केचुआ लाग देता हम सारे, छी, छी, छी। मारम धर्म बेकार कइ देहन सारे। नहाए करे हम ये। अरे राम हो।